पलागी महाराज। का महाराज देखात है? हैं? महाराज देखात है, ससुर, तू ये ससुरारे में धान लगावा आया यहाँ तो। आज जाई, मेहमान मेहमान लाग रहा है, भिनसारे आराम से नहाई धोई, पूड़ी पकवान जौन बने खाई के माल के अपने घरे चला जाए। ए ससुर, ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे, ऐसे, हाँ। बाबू हो। का? पनिया बहुत एकदम आग होइ गया है। अरे आग का राजू, नहीं कि जान पड़ता है, गोड़वा बरबुतात है। मशीनी से भरा, कतौ और भरा? मशीनी से भरे, जल्दी जल्दी गोड़े रहा। अबहीं 3 बजे तक बेरनी उचारे के बा, मनई आई जी। यही खटाक मार डावत है एकदम। अरे खटाक का, अब जनते है कि बिना आई के करे ट्रैक्टर से जोताया है, पलरे गोड़े पड़ता है, पूरा देखता है ये। अरे ये शिव प्रसाद हुआ आए कि जोत है, सारा देखता है, मारे कुल खराब कइ दे। हाँ, अब का पैसा दे ही गोड़ता, वही का मतलब है? अरे कुछ नहीं, कहे कौन रच्ची चढ़ाए जा, चढ़ाए नहीं। मार ए बाबू। हाँ? कहा तही? हाँ। ऐसे गोड़त गोड़त का खिलपा के इधर कजरी सुना देते हैं। कजरी नहीं तो बजरी, तू देखता है, एक तो घाम, दूसरे आग भा है पानी। देखा भाई, अगर सुनोगे तो घाम में टाइम पास होइ जाए, नहीं तो फिर हम गोड़ा बोड़ा अपना हम चला जाब घरे। नहीं देखा गोड़ा बेटवा, नहीं देखा, बात ऐसा है कि अबहीं मनई आई है तो कौन ना गोड़ा रहे, तो फिर कौन इतना छूटी। हाँ, तो गावा हम पुरवाई देब ना। पुरवा देबे? हाँ, इसी बहाने गोड़ू देब, चलो, टाइम पास हो जाए। कौन कजरी सुनाई तोहका? अरे धन लगवा ही सुनाऊ का कौनो? लगवा ही? और का? चलो, ठीक है। जैसे मेहररुअन गावत ही। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अरे उइ गए सूरज छिटकी गए घमवा हो ना। अरे उड़ी गए सूरज छिटकी गए घमवा हो। हो ना देवरा मोरे लागे सुरुजु किरनिया हो ना। ये ओझाई करता है कि धन लगवाई कजरी अरे यार, ओझाई ना करता है, धन लगवाई ऐसे गायन जात है। अरे कौनो अच्छे से गौते जौन हम पुरवाई ले, कबो गाए थोड़की वही। अरे, अब तू है ना, तो कजरी गाई फिर? और का? चुप रहा राजू, नहीं के तो कौनो समझे में नहीं आवत तोहरे। कौनो अच्छे गावा, अच्छे से जौन पुरवाई ले हम की। अच्छा। हाँ। चला ठीक है, वैसे सुनावत ही। हैं? अरे सावन आई गवा मन भावन। अरे सावन आई गवा मन भावन। चला सखी खेली कजरिया ना। अरे चला सखी खेली कजरिया ना। ना, आषाढ़ मास दैया रिमझिम बरसे। आषाढ़ मास दैया रिमझिम बरसे। के सावन बहै पवनवा ना। सावन बहै पवनवा ना। ना, कजरी बीत गई मोरे राजा। कजरी बीत गई मोरे राजा। कब घर अउबा सजनवा ना। कब घरे अइबा सजनवा ना। एक काम करा, ये गउबे करबे कि सारा काम गड़बड़ा देबे अबहीं। अबहीं मनई आई है, पहले चला बेरन एक ठे सुना दे बाबू बस। अब ले हाँ, अब क्या है? एक ठे और, एक ठे बहुत। हरे राम कवन दही जरा कनाती, कुकुरिया का मारेस रे हरी। बंद कर दे, बंद, अब रह दे। का भा? नहीं, अब चलाओ, चली। अबहीं का बनता है हमसे? का बनता है? वैसे रड़वन की नहीं रोवत है, बिना मतलब हम चलवावत है, फैयावत है, बुढ़ाई। बाबू, कबो गाय है ये ना है, का करी? तो कहत रहे कि तनिक पढ़ लिख ले, कुछ सहूर सीख ले। जिंदगी में कौन गड़वायत, का पढ़ ले? एक काम करा, देखा टाइम, 3 बजे भी होंगे। चेहटम कौन गोड़वावत है, हम मोबाइल को लेके आई। अरे जिन पूछा, हमरे घर में चली भाई, अब हमें रहा नहीं ना। चला भाई, मनई आवत है, पहले चला बेरन खेत में बेरन लाके छीट चला। हैं? चला। चला। आओ चली, कुदार के धो लिया। बड़ी है परेशानी, ससुर कहे का। ऐसा है, अब तू राखी या गुड़िया दोनों कैला इकट्ठे हुए लिया जाए तो का हमारे? चला ठीक है। हाँ, और हम जाते ही अब। अरे, एक आध दिन वैसे बीच में घूमे चला आया, तब का भा? अरे, अब इतना दिन से हियाँ बाटे, देखत कि हम 2 महीने 3 बीत गवा, अब इतना फिर चला आई तुरंत। अब वो इकट्ठे आने आऊ। चलो ठीक है। हाँ, अब बाबू हर खेतन का हुई है कि वहाँ ये ना है। हाँ, हाँ ना, सब ठीक है। खेते, कौनो बात ना है, लेकिन जो नाटे फिर चला आया, राखी भियाने भी आ लिया जाए। चलो ठीक है। ठीक है। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा, बाय। जानता है? हाँ बाबू। 4 दिन काम है और ई धान उन लाग जाए तब फिर ओकरे बाद आराम हो जाए, नहीं तो देखत आ बड़ी भरुआ। देखत आ सब परोसे जोता जोता लगाए सब थे। लगाए थे, हाँ, मतलब थोड़े रह गया। कैसे है मेहमान? हाँ बाबू, चल रहे हैं घरे, बा जाए। कहो, घर जाता है? हाँ, का करिए, अब देखा तो हाँ, 3 महीने से बैठा है, घरहूँ चले कुछ काम धाम देखे। अब तू अब कहो 3 महीने से हियाँ चापत है, ओकरे बाद जाबे घरे काम देखे। हाँ? अरे तो का करिए, अब घर घरे आटे, तू ससुरार या, इहाँ हमका कौन गद्दी मिले के बा? गद्दी मिले जिन मिले, 3 महीने से बतावा, चाउर खतम हो गया है, अब धान लगावे के सीजन I गया, तू घरे भाग जाता है। अरे तो का करी, अब आए, सीजन आए तो आप लगावो का, वो छोड़ के जाते हैं उनका हमने। एक उनका छोड़ के जाता है तो खाली धनवे लगाइए, और कमवा के करे? हाँ तो हम का करी, हम और कौन कमवा? खेतवा उतवा के गोड़े, कौन के गोड़े, काव करे, मतलब बेरन के ढोए, हम अकेले कर बुढ़ापा में नहीं। ए जीजा, 3-4 महीने बैठ पेरत रहना जाना का? हाँ? अरे यार, तू तो रहन देता है यार। रहन ना देते ही जीजा, सही कहत ही। हमहू बाबू गाड़ पटक के दिन रात लावत ही खेते से, चाप के ही घर वाला रहा है, और पे बतावत है जो नाटे वो रहन देता है। कबो काम में कहा गा तो का? कबो ना कहा, लेकिन आज काहे कहत है? 3 महीना से ही रहत है, खात है, हैं? कबो कम से कम कहे होई कि जा भैया हियाँ से हियाँ, वो कहे आवत हम जानी। अरे तो हमार जौन फर्ज आप करत है, अब एक मतलब बाबू, थोड़ी के हुआ। बाबू। का भा का? जब काम के टाइम आए, तो या, ये निपोरा लेके भाग जाता है, कहता जाता है घरे काम देखे। अरे ते जाता हूँ बाबू, ज्यादा 3 महीने हो गए, घर हूँ काम धंधा देखे। हम कहत है 3 महीने से ही खात है, तो ई का कतो फ्री में आवत है? दीदी, जीजा कहती नहीं बोलत यहाँ। अरे भैया, हम तो वही जौन धान चाहे जितना मर्जी हो लगा, अरे, हम लगवाओ ना। तू आपन काम संती करबू, कौन के संती करबू? 3-4 महीने से बैठ चापेन है, काम करा दे का ना होए का? देख, ये देखे न कि ये सबे जात हाँ खेते में और कामन के डर के मारा है भाग। बस। हमका पता नहीं, तू कहे देखा, कहे हमके बाबू हरे खेते में का, हम आपे लावा चला जाई। हाँ, लावा चला जाई। उहे निहा दिया है, कहन बरदा देवी दीन के बेसई देहन हरचंद, और हर देखे हग मारे, भूसा देखे अनंत, खाए पिए के तो तोका चाही तीनों जून। देखा बाबू, अब ई मतलब ना बा कि हम चली यहाँ ससुरारी में धान लगाई, चार मनई देखिए का कहिए, पहले ही बतावा। ससुरारी में जो खात है, ओका चार मनई नहीं देखत, हाँ? अरे भैया, तू ज्यादा बोला ना जानता है, तू अगर कबो शादी ब्याह हो, ससुरारी में जाके धान लगउबे तू, पहले बतावा। ए दीदी, हम इतना दिन ससुरारी में रहबे नहीं करबे इनके नहीं। हम कहत है, हम कुछ नहीं जानी, 3 महीने से बैठे बैठे पेले है, ओका आधा कई देबे, तबे हम जाए दे। बाबू, सही बात। बोले के तो कुछ इज्जत बोले करे, कौन इज्जत करी? अरे खियाए के ताना मारत है हियाँ। ताना नहीं मारत है, खवाए है तो कहत है। बताओ ता, केहू दमादे खिया के जोन आटे कहत है कि जोन हियाँ चापे है, पेले है? केहू के दमाद 3 महीना बैठ के खात है? अरे तो हमार मेहररुआ हियाँ परी है तो हम कहाँ रहा, पहले ही बतावा। तो आप काहे छोड़ के जाता है? अरे तो हम कहे अभी गुड़िया राखी आप कह ले इकट्ठे। गुड़िया राखी आवत है, जोने पैसा पावे हलोर एक बरे तो छोड़े जाता है। ए बाबू, एक बात बताई, जौन देवइयो जिन द्या, ठीक है, हमका बोला, लेकिन हमरे आदमी के इज्जत उतारा जिन। देखा तू कायदे से रहू, बात फालतू बोलू जिन, बताई देते हैं। फालतू बोलत है, इनका कोनो इज्जत ही ना है ना, दमाद है, इज्जत करा कम से कम कुछ। इतना इज्जत कम की 3 महीने से खवावत ही। हाँ, तब तो नीक लाग तू का, अब आज घरे जाता है का मतलब, फिर हम कहीं यहीं से पूरा दे देबे का? ए दीदी, खेत हमहू बाबू बनवाए के आवत ही, हाँ। बेरन चरत है, लगवाए लेन धान, चला, जाए। हम उचरवाब, लगवाब, लेकिन नहु घरे अरे रहा दे, रहा दे, अपने मन के तसल्ली कह दे, लगवा ले, आप इन्हीं बेइज्जती होए, हमार ना होए। हमार कौन बेइज्जती होए? मैं ये कहीं खात रहन तो करत हन। हाँ, सही है। चला ठीक है, हम लगवा देते हैं। सब कथू किए, कहीं दमाद बस धान लगवा हाँ, ससुराल। बहुत दमाद ससुराल में खटत है, कितना दमाद गोबर काढ़त है, गोबर काढ़त है, कितना दमाद। ये राजगद्दी ले खाओ, गोबर काढ़े। अरे चुप रह तू। लगाए नहीं तो तू लड़ाई आवत जिन, तू फालतू जिन बोला बस। बाबू, हम फालतू ना बोलत ही, हम तहार बिटिया ही, तहार दामाद हन, जैसे इज्जत करे के चाहिए, वह मऊ तोका बतावत ही। अरे लगवा देते धनवा, इनके तसल्ली मिल जाए ना, जितना खाए कम कम कर्जित ना रह इनके। हमार वो कायदा कही जाता जाए। लग जाए कभी को घर। राखी गुड़ू हमहू न करबे, होइए बाप भाई, होइए अपने घरे का, धान लगवावे चला घरे। हाँ, ठीक है, चला। हमहू न रहा बाबू। चला। इनके कौनो इज्जत ना, ना हमार कौन इज्जत। जिन रहू जा। हाँ, ना रहबे भाई। बाबू, हाँ? जीजा से ज्यादा तक बात दीदी का। बतावा ले, एनहू खात यहाँ, ओनहू खात यहाँ, दूसरे लड़कियों खात यहाँ, और ऊपर से अबे तावो गांठत यहाँ है। हैं? अबे कैसे चले ई? ई चले ओले ना, एक काम करा, ये धनवा लगवाई ले, ओकरे बाद हम खाए न परिहन कर सीधे कह दे, तू भागा यहाँ से। सही कहा था। हैं? इनका हम बिना धान लगवाए जाऊ न देब। नहीं, बिल्कुल जाए जिन दे। चला, चलिए। चला, ठीक है। हैं? जीजा पे गए, बेगियो के लिए घर निकलते ना है। अरे वो वही चूल्हा में लिया है, यहाँ सब दिन चूल्हे में रहा, तो कहाँ से निकल के यहाँ उनके दुपुर दुपुर करते हैं खेत में काम करे के बरे। हम बोलाऊ ना बाबू, अपन बोलावा। अरे निकलबो करबे, कोहे रहबे। आवत है, मार चिल्लात है, चला, कपड़ा उपड़ा न उतारी, धान खेत में लग जाता है। कपड़ा उतारी, कपड़ा उतारी। जीजा। सारे आत्मा के तसल्ली मिल गई हो तोरे ना। तसल्ली न मिल जाए, अब जे खाए उहे करे। तसल्ली ना है, चला खेते में हमरे साथे साथे धान लगउबे। हाँ। तब आइके नहीं चब्बे, तब सही रहबे। तब पता लागी। लेकिन हमार मेहरारू न जाए, तोहका इहो बता देते ही। कैसे न जाए? दो में से एक जने जाबे, या तो वो जइहे या तो हमहीं जाब। चला ठीक है, उनका छोड़ देते हैं, घरे खानो पीना बनवे के होए। हाँ, उनका है कि उनका धनो लगाव दिक्कत होई ना, हमन ज्यादा जरूरी बा। जरूरी है यह बेरन का मूड़े पा मेहरारू भेइये बेरन। कब अपने घर लगाए रह जीजा धान? चला यार, सीख ले तोहरे की। हाँ, चला सिखा दे। गड़बड़ लाग ते का जान ले हा। कौन तो अपना सबके गोड़े नहीं। एकदम कंप्लीट कर दे है। और बेरन खाली इकट्ठा करा और बाकी सब ढोआवा नहीं से। खांची चल के इकट्ठा करा, हाँ। भर दे, लाद दे जीजे के ऊपर, ले चल छींटे हैं, लगवावा है। जैसे 3 महीने से पहले वैसे करबो कर। अब बोलावा कहाँ गए नो? हाँ, अब चले हो तो कोई लखत यहाँ पे। आवत ही, पछुआ यही, बहुत दूर ना यही। बतावत है सब, सब सुनत है तो का का करता है सब। पूरी करामात मालूम है हमका। कहो जीजा, आज यार तुझे गाँव के मनई लागत है यार। ना, ये मलेशिया से आए हैं ना, हियाँ के ना वही। तो कैसे चड्ढा बन जाए, तोहका तो बढ़िया ठाट बाट से सूट बूट में रही, चड्ढा में एकदम टहरत है, बेइज्जती करावत है ससुरा। का करे, सारे धान लगवावत है हमसे यार। अरे यार जीजा, तोहका कमायन के रहनी है ससुराल में, तो का जरूरत है अटक के मरे का? अरे यार, मजूरी करे ना जाता ही यार। चले होते हैं बगलिया गौना में साले के ठेका चलता है, धान के ठेका लेता ही हम। आ चले होते तोहका 400 रुपया दिहाड़ी दिवाई, खाली बेरन उचारे, आ चार ठे मेहरारू हुआँ उचारते हैं। चुप रह। मेहरारू के मुँह देख के बाहर उकर है, फंस गया ही, बस जय दिन खाए हुए अदा करे जाता ही। बढ़िया मस्ती करते, चार ठे मेहरारू, नई नबेली दुल्हन नहीं है, गिने ही एक से एक मेहरारू। 300 उनका देता है, 400 रुपया तोहका देता है। अबे पहले सारे सुन, हम ये कमाए नहीं आई, मजूरी ना करता ही। तो का करता है? हम आए ही, जौन खाए ही, वह अदा करता ही। अच्छा, जौन खाए आए, वो हगवा होता है। अब चाहे जौन समझा, वो जाते ही धान लगवावे। आवा जीजा। आवा, नेपान हा, वही तीन। बेरन एक झोंटा उठावा और डायरेक्ट खेते में चला। पकड़ा। यार, तोहरे सबके रह के शर्मी ना लागत है। कौन शर्म? खाए कमाए में कौन शर्म बा, कामे में कौन शर्म बा? खाए में नहीं शर्माता, कामे में शर्माता है। अरे, कौनो जरूरी नहीं है कि यहाँ ससुरारी में चली, हम यहाँ धान लगाई, तू हमका खियावा। तब तो हमहू बाबू गाँड़ पटक के धई देत, कहत रहे, रोज पूड़ी बनाई दे, कचौड़ी बनाई दे, कटहरे के सब्जी बनाई दे, कोहड़ा के सब्जी बनाई दे। ओका नहीं पीछे पड़ता है। चला। और ले ले, छोड़ के ले यार। अरे तो सब न ले ली, बांध के लावा बोझ उठाए दे। हाँ, जाना जुआ यार ले यहाँ। चला। चला बाबू, चला, आवा, कौनी चली? आवा। ऐसे चला, चलता ही हम, चला। आवा। बाबू, ई कौने अशोक वाटिका में हिलाए दे यार? ये अशोक वाटिका न हो, हमारी जन्मभूमि है, राम का जन्मभूमि अयोध्या में रही, हमारी जन्मभूमि। अच्छा। हाँ। देखा था जौन जौन जवन जवन गर्भ गुफा बनवा ले है यहाँ की। आवा, इस बहा जा सब बेरन जतनी है। ई का आवा छतिया बता। तू वही तो कहा बहा दे। अरे यार, एक एक आंटी कुल खेते भरे में एक जगह धर देता, एक जगह लागे धनमा। अरे, तो ऐसे लागत है कि हम 10-12 साल रिहर्सल के होई। रिहर्सल नहीं क्या देखे तो वहाँ किया से? हम या देखा? बहाए होए यही। एक एक आंटी ऐसे ऐसे छिटकाए के ऐसे बहाई जात है। तो अबे बोवत है। ऐसे। बोवत ना नहीं है, बोवत है। लगावे के बा। जगह जगह रहे तबे तटिए खोल खोल के लगावे जाए। क्या हम आपे ले जाते धाई ले। हाँ, ले जा। वहाँ आगे करा। मारे यार, तुम नरक मचा दे यार सबको। हैं? बाबू, आओ, वही कोने से। हाँ, वही कोने चला। ले चला। बाबू, हाँ। कोने कोने से लगाई? वाह, वही कोने से लगावा। ले, बेरन। हाँ, बेरन हम छेड़ देते हैं। कोने के रहता हो चीजा? देख ले, जौनी कहती रह पाओ। चला, तू कौने कहती रहा, पहले देखी कैसे लगावत सुना, है। आरी जे रहे, पाटा सोच के ले आया। अच्छा। हाँ, नहीं दोबारा पाटा फना में दिक्कत हो जाए। लगवाओ। अबे उन्हन के टाइम नहीं भय, उन्हन नहीं आई। अब तो वही है बाबू। हाँ, ये तो है ये। हम तब तक बेरन ये छीटे रही लगाओ। अबे सारे, कई दिन तोका नहाए हुई है बे, कितना भैंसा ही ना बता दे। बात बता दे जीजा, हाँ। हमन घरे आए, हमन से रोग गांठा था, तो उसी ज्यादा नहाई थे। हम तोरे लगे लगाई ना पाऊ, सीधी बात तो है। कहाँ जाता लगा? हम जाते ही वहाँ जा, मन कहीं लगा, हम तोरे लगे ना रहे। जा लगा, मत लगाए खेतवा में। दुनिया के नखरा के है, यहाँ जांगर नाही ना। हियाँ लगाओ, हुआँ लगाओ। तो पीला सोचिया ना बाबू उनके। राजा तू जिन लगावा, चला वो हारी लगावा। जहाँ सब लगावा तहाँ। लगावा तही बाबू। हाँ, देखत रहा इसे। और तई एक काम कर, अब कायदे से धरे जाए। देखा, घेवा जिन चढ़ा चलावत हा छतिया पे। कैसे घसोरत या सरहज? खोल के। कैसे घसोरत या छतिया खोल के इसे धरा और कैसे? अच्छा, हम तो चौंक गए। चौंक गया। लेकिन बड़ा गंधात रहन सार। लेकिन तू बहुत महकत है। का गंधाई के सूंघे आए हैं, धान लगावा है। अरे तोहरे लगा रहा तनी मनी लगाओ दे, ओकरे लगत मार अच्छो मन कहे लगावे का। अच्छा। हाँ, तोहरे साथ देखा पहाटो बराबर बा हमारे। चुपचाप लगावा, ठीक से नहीं अटके अटके पीट दे। देखा तो हूँ ये करबू। तोहरे मुँह देख के त हमहू भागे है, और तू इन बरमा दिया है। छिनरा आया है, धान लगावे, बूढ़ो बताई दे। छिनरा ना आया यही, तोहरे सथवा सीखत ही, कबो धान नहीं लगाए ही, देखत बाटू। अच्छा, चला ठीक है। लेकिन देखा, तोहरे लगा ओलियाई जाता है अपने आप ही। का हो जीजा? हमरे लगा पहटवा ना है, सैरात रहन हुए, भौजी के लगा का कोपर पाक गया है? ए, सिखावत यहाँ तू सारे सिखावत रहे हमका। हम सिखावत ही? ऐसे ना यहाँ फड़ फड़ करता हाँ। का फड़ा फड़ा करते? तू एक दाएं हमरी कहती बोलू, एक दाएं इनकी कहती बोले लागी। अच्छा भौजी, हमरे लगे लगावत रहेन हुआँ पवने, हमका कहा तहाँ गंधात हा, बसात हा, और सोची बनते ना नहीं बहुत बा, और हियाँ आके देखा था कैसे का पड़ताल करता हा। तो आपन चेहरा देखा, इनके चेहरा देखा, मिला ले, कुछ कितना महकती है। अरे तो यार, मेहरारू मनसेधू में अंतर ना हो, तोका भाई ये ना पता बा? हाँ, तो वही पर तोहरे लगे भाग गया है, हमका मनसेधू पसंद है ना। अच्छा, अच्छा, देख, देख, देख। 3 महीने रह के खाता हाँ। तू जा, आपन काम करा, हमका लगावा दे बस। बात बता दी। हाँ। अब भाई जीजा है, जीजे के ना रहा, नहीं भाई लुटा दे भी खेतवा में। हाँ, तो का भाई, तोका छोड़ब का? हम ससुरारी आए। हम बरे नहीं आए, हमारे से लोग काटता हो। सारे हाथ लगौबे तू। अच्छा, लड़त इनको समझा। अब इनका हम पता क्या करते हैं। हाँ, यार। अरे, मतलब तू अब ये करबे? अब बुढ़ऊ इनका समझा ले, ना इनका वहीं कचर देब हम। और ना समझाइए। जीजा है, बरे हाथ ना उठा, ठेलबे भाई ना, तो वहीं बताई तोका हम। अरे नहीं के। कहे गंधा था, ऊपर का है, यहाँ तो तोहार कहाँ जरत है भाई? जरे ना। हमार इनके चलत है, हम अब दोनों ने चलावत ही। कुछ ना चले, धान लगावा, लगावा ना, जितना खाया है ना, खवा ले, सब का जान ले। बाबू! का? ना होता ही तो। हाँ भाई, अब नौ चार के बहा दे। हाँ, का भा? देखा तो हाँ, गिरा के मारत है। के मारता है? ए नहीं। मारत है तो हम तो नहीं देखत है, एको दाएं हाथ उठा, हम तो हारी बेरन छीटत है। तो अपने हम लोट ले है, भैंस गोरू है। देख ले, लगा हाँ। तो हमें। नहीं, नहीं, तोहरे जेकरे जांगर ना रहा, तो का दुनिया के बहाना आवत है। तू बताया, तू जा, हाँ। आपन बेटवा पतोहू पछले चले। ससुरारी के चाउर ऐसे ना निक लागा। हाँ। जानता है, मेहनत करे पड़े, तब तो लमका लमका पावत रहे, पेला चला जात रहे टाठी। जौने दिन मोटका डाल उठे, कहाँ आज तो मोटका बना है। ए बाबू, हाँ। कहाँ आज कोटवाला पर गया है? हाँ। तो जितना खवाए ना, ना, उतना मारे सबको निकाल ले आज 3 दिन से। का निकाल लेते हैं? लगावा, बेइज्जती कितना करोगे? मारे हाथ जब से आया, हाथ वैसे परेशान कर दे यार। अब तो दोनों जने ये चला जा, हमका काम करे चला ना जा, जीजा लगवा के हाँ। खेत में पूरा मनई और आवता है, चला, चला ना, ठीक ना होए, बता देता ही। ओके, हाँ। चला हमरे साथे लगवावा। यार जीजा गजब है यार, जुटा यहाँ खेतवा में का बताई, मोतीलाल काका तो एकदम पगला गया है, दमादे के मतलब एक कोई इज्जत ही नहीं है। रुका, बतावे के पड़ेगा। बिना लकड़ी लगाए काम न चले ससुर, मतलब आज झगड़ा के असर निकलवा लेब आपन मौका जौन मिला हमका। फूटन डाल दिया दमादे में। हेलो। हेलो। हाँ बाबू। हाँ, बोलो भाई। का हाल यह है? ठीक है। अरे धान उन लगाया कि नाही? नाही, अबे तो धान भैया नहीं लगाए। अरे काहे लागे ता धनवा भैया, काहे लागे? आ तोरे पुत्र देखत आया हियाँ जुटा हाँ, ससुरारी में देखत है, मेहरारू साथे धान, हाँ? ससुरारी में जुटा हाँ? अरे देखत है मेहरारू साथे धान लगाए में जुटा है, इतना मतलब बेशरम होइ गया है। तो हो ससुरारी में कहाँ से धान लगावे गया हाँ हुआँ? अब देख ला का बताई, रास्ता मिला हुआ, हम कहे अगर तोका कमाइन का, चला हम ठेका ले ही साले के 52 बीघा के, चला हम तोका भिड़ा दी, 400 रुपया दिहाड़ी तोका मिले कम से कम। ई बतावा ससुरारी में जहाँ धान लगावे, गोबर बहावे, कौन गोड़े की जमा, मतलब वो उनके ससुर के जौन है वो नहीं कर सकत है, वो लगवावत आप दमादे से धान। अरे लड़िको शौचावत हैं, गोबरवे ना बहावत हैं, लड़िको शौचावत हैं। एकदम वो हो गया हम बेलज्जे का है। और का? हाँ? हम तो कहते जाते ही चाटों में घेरा घेरा मरते सारे मर जाते। आवत है, एके सरऊ बताई, जौने मजुए वही आवत है भैया, रुका भाई, 1 घंटा पहुँचत है हम। अरे घरे परिवार का हमरो इज्जत एकदम जान ला माटी में डूब जाता है। गाँव के मनई का कहता, उनके घर परिवार दमाद सार घरे में आके धान लगावता है, बतावा। बतावा, ये कहे कहो, उनका बेटौना का है, ससुरारी में धान लगावत है। इनका जाता बाबू सुधार देता, इनका यहाँ नजदीका ना दिया। आवत है भैया, तू आवत है, 1 घंटा में पहुँचत है, दूरी के रास्ता है, आवत है। कहा बेटवा, बेटवा ना आवा, जान ला एकदम मेहंदरा पैदा है, पता नहीं हमका लादा। बतावा। तू मेहंदरा रहे भाई, मेहंदरा पैदा भा है। आवा जल्दी, नाक ना कटावा हमार। आवत है भैया, आवत है। हमरे घरे के नाव नहीं मारे तो हाँ। मैं गिरा गिरा इनका भैया दी। रखा फोन, उनके ससुर हाँ, जौन ससुर हाँ, उनके सार हाँ, उनके नहीं समझ आवे कि अपने दमादे से धान लगवाओ, धान लगवाओ अपना चाहिए। चला ठीक है, आवा तू। आवत है। रखा। अब आए मजा तो कहावत है मोतीलाल, बदला निकालत है आवा। मंगलवा, ए मंगलवा। ये तो हमरे जैसे बुढ़ऊ का आवाज। हाँ, देखी तो। मंगलवा। हाँ बाबू। कहाँ गऊ? कैसे अचानक आ गया, बतौबो ना भैया। हाँ, अचानक आ गया, कहाँ गा हा मंगल? अहा ना, बैठा, पानी उनी पी ले पहले। पानी नहीं पिए का, बतावा कहाँ गा हा वो? अच्छा, उन्हीं से काम है का? हाँ, उन्हीं से काम है। चला ठीक है, जौन अटे, वो तो चला गा हा वहीं उसरन ना। हाँ। धान लागत है बाबू हरे भैया हरे गा हा, सब वहीं हो गा हा। मतलब धान लगावे गा हा कि गा हा? अरे अब गा हा, अब चाहे लगावत हो ना, बैठ के देखत होइहैं, लेकिन खेतवा में गा हा, ये सीधे चकरोडो पकड़ के जाबे, तो वहीं एकदम दहिने हथवा बाटेन कोनो। की सावन में हो जीजा, तोहसे धान खोसउबे ना। अबे सारे, तैं हमका हियाँ गरियावत आ बोला खेते में? गरियावत ना ना यार जीजा, कजरी आ। ऐसे कजरी गाय जात है? का यार बाबू मारत है? कजरी अस गाय जात है? तब कैसे बतावा? अब की सावन मा सढ़ुआइन अपने घरे बोलउतिउ ना। बाबू, तुहूँ बुढ़ाई दाएं पगलाई गया। ऐ कजरिया पगला नहीं। का करबे, हमरे मौसी को बोलाई क्या? मौसी को बोलावत ना, नहीं तो कजरिया गावत है। वो सही गावत है, तोहरे के ना लंठाई वाला गाना नहीं गावत है। चुप रहा। बाबू बुढ़ाई दाएं। देखा तो बाबूजी। तू निहुर तू। बेरनिया खत्म हो गया, जा। हाँ ना, ले, हम अधिया ले, तू वहाँ जल्दी हो जा। कह दे खत्म हो गई बेरनिया। तो इनके देख के लपिया नहीं ना, तुम्हारा ये मन लागत एक चीज जानता है जीजा, बहुत मस्त लेकिन कीला लगावत है यार। सिखा देता है ससुर के नाती। सिखाए तो ओका सिखाए, हम अच्छी अच्छी चीज देब, काहे बरे परेशान है? अगले साल भैया नहीं कीने, बुलाया धान एक लगवा। अरे धान लगवा, हम खाई, खाई लगवाउब ना। जितना दिन तोसी सब हंसी मजाक करे, सब बेकार होई, सब ही मारे गोड़ के ले आई की। गाँव देश में नहीं कहत हुई है कि सब मर्दवा हियाँ धान लगावत बा। एक ही खेत ये है। लागी महाराज। महाराज दिखाते हैं। हैं? महाराज दिखाते हैं, ससुर, तू ये ससुरारे में धान लगावा यहाँ तो। अरे बाबू, तू कैसे हियाँ चला आया? हाँ? कैसे हियाँ चला आया अचानक? ओती ये सब धान लगवावत है, यहाँ हम पूछत ही। अरे जय राम। जय राम दे अपने कैसे, कैसे ने? अरे तो तनी ठिकाने से बात करा। अब यहाँ हियाँ रहत हाँ, कुछ करिहे ना तो कैसे आगे काम होए? मतलब रहत हाँ तो दमादन से धान लगवउब्या? के लगावे आए गौना वाले? बाबू का करी, वही जौन 3 महीना खवाए यहाँ बैठ के। मतलब गाँव में तोहरे मनई नहीं यहाँ धान लगावे मनई क्या? यहाँ बड़ा इज्जतदार होता, तनका अपने घर में ही रखे रहते हैं। का करे यहाँ 3 महीने से आए यहाँ बैठे बैठे खा। ये ससुर ओसर मेहरा लड़की यहाँ जो यहाँ आके बैठा है। तो का करी जब मेहरारू हम आएंगे बैठिए तो जाई कहाँ हम? तो मेहरारू गुलाम हो गया है तुमसे। अब बता, सब लड़के बच्चा हम हियाँ पर आ जाई का तो अंदर। देखा, रिश्तेदारी में है, फालतू हियाँ मारा गरिया है जिन, और इनका इज्जत से हम आप घरे लेके रहो, जोर काहे होता है। हाँ, लगा ले बाबू। निकला तुरंत खेते से निकला। अरे हल्ला तुरंत चला घरे। लगावे। कहा था जात जिन जनवा तो ऐसे मार बेइज्जती करवा दे, हम तो आए बम का है। अरे अब लाग जाए जा तबे जाएंगे, का करे क्या है? हाँ, 20 बीघा तोहरे खेतवा है, पूरा धनवा लगवाई लिया, ओकरे बाद फिर पटवा, मतलब पूरा इसके खवैया ही निकाल लेबे खेतवा में। का हियाँ फ्री में पैदा होता है, एमा खाद पास नहीं लागत, हैं? बाबू का करे, एकदम जान ला तैयार रहे, एगो के ले जाए, जाए ना देने सबे। हाँ, जबरदस्ती तोहका रोक ली, तोहरे खुदे जाए के वैसे तू मेहरा है ये यहाँ जो नहीं आया, हाँ। हाँ, आपन दोख न देबे। जिंदगी में ये मेहर गुलामी करबे तू। हम लगाऊ वगाऊ ना जाते। इज्जत ये है, खेत से निकरा, गोड़ हाथ धोवा, चला घरे। जा। निकरा जल्दी। हाँ, जा। हे जीजा। ये तो लगता है यहाँ की एक पाटा लगवा चला यार हो। नहीं, दू खांची बेरन यहाँ धरे, अब जात तो है ये, आज दू खांची बेरन यहाँ खेत में गिराएगा। हमको सुन समझी? अब होश में रहे, बताइ देत ही। नहीं, अब होश हमारे बेटवा कबो धान लगाए है ना, समझे? ना कहे, हम कहत रहे, हम जनबो ना करे, कहत हम सिखा देब वही में। बेटवा धान ना लगाए बा तो आए, यहाँ 3 महीने से जुटा लमकोवा चाउर रहे थे, तब तो कहत कोटा वाला ना खाब। हाँ। आई क्या हो, हमरे बेटवा के लमकोवा चाउर तो खियौबे करबे तू। और का? 3 महीने थूल सूंघत रहन का? की वाला चाउर हुए डाल देबे, वो खियौबे, चला निकला। हाँ, हाँ, जा लिया जा। गाँव ज्यादा जिन गांठा। चला निकला, चला। अपने बेटवा के दोख न देइहैं। आए लगाओ बाबूजी, जल्दी, जल्दी। लगावा। अब हम और लगा ली। चला। लगाओ। जा, जा। हाँ, बाबू, हम और लगाओ। हाँ, हाँ, जा। आओ, जल्दी लगाओ। हाँ। एक काम करा। हे बाबू, हाँ? चलाओ चली घरा, नाही भाई घरा जगह एक बात हूँ हम तब करेंगे। नहीं, सही कहा था ना, ये अभी चला भाई लागे, बाद में लागे, पहले उनका अबे मना याद नहीं तब तक। देखो तो है, अब ते मान। नहीं, दिक्कत होइ जाई। आ कैसे फोन उनके घर चला गया, जौन वो आइए उनके बाबू? केहू फोन करे से कैसे बात किया? चल। ए लड़के, धान कचरता हमार। ससुर, यहाँ ससुरारी में गोबर काढ़े या यहाँ धान लगावे। घरे की एक खर हिये सुबह नहीं उठा सकते। वहाँ ससुरारी में धान लगावत हाँ, चला धान लगाई। अरे तो अपने मर्जी से करता है, जबरदस्ती करवावत हाँ सारे, तो का करी हम? तो चला आए होता घरे। आवत रहे, कहेन जाए महीना खाए आवे, तो वादा कइ जा। 6 महीना खाए का, उनके कर्जदार बना है का? आ, कर्जदार है क्या? ये 3 महीने से बैठा है, उहे खात है, उहे कहत हाँ, चला लगावा। तो मेहर के मुँह लखत बैठा रहा, मेन मकसद तो यही आता है। चला बिगड़ा जिन, चलता ही, चल। चला, हम मारे बच्चा मारता भाई, भूल चला। चल। जल्दी चला ना, बवाल कर देंगे, घर का देखता, बवाल मचाए हम झंझट। अबे यूं चार मनई बटोरी हैं, बेइज्जती होए। बवाल करे चाहे जौन करे, अपन जा खोजा लिया। हाँ, और का सही है। हाँ, अब रोके जिन, जाए। दुल्हनिया। का हुआ बाबू? का भा? हियाँ नैहरे में तू घूम आया, हाँ। तो हमरे बेटवा से हियाँ धान लगवावे क्या? तोरे बेटवा से के हमार जौन भाई बाप धान ना लगावत, तार बेटवा अपने शौक से कहेन, जब इतना दिन से बैठे बैठे खात है, बाबू के धनवा लगवा दी जाई, ना हो? तू उल्टे बोलू, बाबू के देखते मान। का उल्टा बोलत है? इनके बाबू जबरदस्ती लगवावत हैं धान हमसे। अच्छा बतावा बाबू, केहू के बाप केहू जबरदस्ती धान लगवाए ले, जानी हम हो। तू अपने मर्जी के धान लगावे। हम अपने मर्जी के धुआं का बतलाने हैं? वो कहे ना कि कई दिन से खाता है, तू सुनने नहीं। तो कई दिन से खाता है तो तोहरे घर, घर दुआर ना आया है? घर दुआर बा हमरे, लेकिन हम जाए पाई तब तो। का तो गोड़वा बांध दे रहन का? समझ ले, बांधिन दे रहे। इनके बाबू खुदे ना जाए मन का, कहत हन जब तू रहबू तब हम रहबै। और तुरंत यहाँ से अपन डेरा डंडी उठावा और चला घरे। हम चली? का हियाँ तू हमका बनवछिया रहबो? हम तो कहे रखिया बाद आओ। राखी जब होए तब होए। अरे तो खेतवा में किचाहिन के रही, घर हुआ किचाहिन के यहाँ। तू बहुत यार इज्जतदार मनइया तो काम देखा। तू तो बहुत इज्जतदार आ, जो तू हियाँ चढ़ के आया, कच, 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 कच ना चढ़ के नहीं, हमरे बेटवा तू धान लगवावत हा, गोबर बहावत हा, कौन खोजो ई तोहार भलमनसी आटा यार। भलमनसी ना हो। हाँ। लेकिन जहाँ जे रहे कुछ करे तबे खाए के पाए। आजकल दमाद अपने ससुरारी में धान लगाए है। के? बतावा। आजकल दमाद गोबर तक काढ़त हैं। तू अपने ससुरारी में गोबर काढ़े है, हमका ई बतावा। वह लाए हम रहबे नहीं भाई। कैसे अच्छा। ना रहे वाला? हाँ, कहाँ हम है? वही कहा कि मतलब हम वही। हाँ, तू है ये है, तोरी ना हम 3-3 महीना ससुरार देखत रहे। आज जाए, मेहमान, मेहमान लाग रहे हैं, भेनसारे आराम से नहाई धोई, पूड़ी पकवान जौन बने खाई, चुम्मा के अपने घरे चला जाए। ए, ए, ससुर, ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे, ऐसे, हाँ। अरे, जा, जा। ससुरार या बाबू मार बेइज्जती करावत है। बेइज्जती तू करवावत है, हम ना करवावत है। हमारे मुहारे भाई मारे पीटे जिन कुछ, ले जाओ अपने घरे, चाहे मारे, चाहे काट जाए। तो का रोके रहे हैं ये भाई तू? हम रोके रहे यार, तो वो आज बता देते हैं। अच्छा, ये तो नहीं है, का मेरे बेटो क्या रोके रहे हैं? धान लगवावत है। हम रोके रहे हैं। गोबर बहवावत है। तो हाँ, बेटवा जबरदस्ती हियाँ बात जान लिया। हम का देख के तोहका बताई सिया आवे बरे। हमका क्या बताए हो? नहीं जी, बताए? नहीं जी। का वो तहाँ ससुरार ना देखे, यहाँ पे समधियान ना देखे। इनका कैसे पता है कि हम धान लगावत ही हैं? आए रहेन हमरे लगा, हमसे पूछे नहीं तो हम बताए खेते में। अरे तो अजुआ इनका आवे क्या है? अरे तो का हो, तू जानता है दुनिया धान 2 दिन लगावत बाद है। आए तो तोहका क्यों जानू ना पावत? धान लगावत है, गोबर काढ़त है। यहाँ से तुरंत चला। ये बिल्कुल तोहका राज ना है, बिल्कुल ना रहे के है। तुरंत ले कपड़ों आज बात थोड़ी तोहका नहीं आवे के है। कपड़ो उपड़ो पहन ली तब तो। नहीं, कपड़ा पहन ले वो। वैसे चला, वैसे चला, कपड़ा पहन ले। नहीं यार। हम कहा थे। अच्छा। निकला, निकला। अब जा गया। ए बुढ़ऊ, पहले सुन ले। हियाँ जौन हमरे नैहरे में आके बेइज्जती न करा, उनका सबके आगे मारत है, भाई बाप के सामने। तू बहुत इज्जतदार है ना। भल होती लिया चली आए हो तू इनका। इनका काहे इतना गुस्सा है बाबू? हाँ, तू तो भौजाई है गे हो, तू तो भार होबे करबू, हमरा पता है। ये लाइटदार है ना? 3-4 महीने से यहाँ धाने लगवा दे, कौन बहुत कौन आ कह दे? तो कह दे, सारे ससुराल में धान लगाए हैं। हाँ, बियाह है ना, तो बाबा। कहाँ जाए? चला, अच्छा, झगड़ा जिन करा हियाँ। चलो, चलो, चला। हाँ, जा। चलो यहाँ से। जा, जा, जा। हाँ। ऐसे चला, चेहटे मारी, तब सारे तोहार बेइज्जती होए। हाँ। इतना कम ना करा यार। सब बतावा। रहत रहो, खात रहो, मामा नहीं सकत बड़ा इज्जतदार, हाँ, ऐसे लिया जाता है ना, हो देख ले भैया, भौजी कैसे बोलत तोहार बेइज्जती होए कि देखा, मैं तुम्हारे धान लगवावत रहे। हाँ, बेइज्जती ना होए, हमरे यहाँ सब काम बूत करे वाले हैं। घोर के पी रहे हैं। पी न ले, का करी, जब यही 4-4 दिन, महीना, 5-5 महीना पड़े, पियब न त का ओका बहा अच्छा, जा तू, चलो, जा, बहुत इज्जतदार, चलो। जा, लिया ले, जा। हम ना जाबे। काहे ना जाबे? बाद सारे भाई फूट जावे भाई, नमस्ते तो अबे बाकी है। अपने घर चला ही लगते, चला, तू चला। राखी बांधे तो लखती नहीं हम चली जाई, तोरे और सकेत भवा बाटे। हम अपने घरे पड़ी रहब। और का? जा अपने घरे। क्या ये भौजी ये खियाए वाला ना खियाए, ये तो उतना कराई है। अरे बाबू, इतना हल्ला मत करा, पड़ोसी देख के देखा, भीड़ लगा लेता है चारों कइती। अच्छा, अच्छा करा। अब हम कुछ नहीं जाने, तू लिया जा, दोनों जने के जा, जा। चल, तू ले लिया, चल, तू चल। जा। जा। हम कहा था हम बाहर में बटचिया, कहा था सरहज जात ही। अरे, ते नहीं तो सही है, इनसे ना पूछब। हम तो कहा रही है। हम कहे कई जाने नहीं रोक लेती। अरे हाँ। एक महीना ई सीजन रह जाए, फिर चला। हाँ, फिर चला, फिर इनका कोनवा गोड़ा चल के। अच्छा? हाँ। धान लगाए पहुँच के। पलड़ी मुड़े धइले ले जा, गोबर बहाए खेते में। अरे, तू तो और मारे हो, जान जानवा दे, आगो हाथ लगा तू चला, हम आप भियान तैयार हो जाओ। अब ही चला, इज्जत यही में चला, चला, अब। ले लिया जा। जानता हूँ बाबू, शांति से आराम से चला तू, हम सब नहाए धोए लेता है, ये लागे नहीं आऊ, लेकिन नहाए धोए। ऐसे चला, ऐसे। ऐसे चला बस तू। रात जाके नहीं, चला, बेइज्जती करा दी। चला, भाऊ भौजाई भार भए ही जात ही। चला, चला, चला। तू रहा क्या भाई, तू का पछुआ है यहाँ? आ जाओ, यही तो कहा था। ना, ये रहा है। मतलब फिर तो वो वहीं का है, नहीं कि माया को। हाँ, हम नहा धो के आऊ, लिया जा। हम चलते ही टेम्पू कर लेते हैं, लिया चलब। चला, पैदल ना लिया चलब तो होता सबका। कोई बहाना यार। चला। जा लिया जा। तुरंत चला, चला। चला रहा जा रोज रोज का कर, चला अपने घर रह जाए। बतावा, 3 महीना से ही खात हाँ, और एक दिन काम परा तो फाटे लाग। देखा तो है बाबू, है यार। बतावा। बाबू, लेकिन जीजा ठीक रहन, कुछ भी अरे, बहुत सोने के तोहार जीजा, तू सोने के बनिया। या भौजी के देखा ना हो, नहीं कहती बोलत यहाँ। का बोलत है इतना दिन? वो जौन बगलिया धनवा लगावत रहन, वही से इनका ज्यादा मया बाटे। अच्छा, नहीं तो करे हाथ हो जा रहा। हाथ हो जा रहा है, बताओ क्या? सामने अब जाए दे, गाँव गोहार करें दे यहाँ। जाए दे, थोड़ा हटावा, चला अपन काम देखी ना, ये भाई लगबो न करे। चला अपन देखा जाए, मानव नहीं लगवा दी जाओ का? चला, हाँ, चला। बाबू हो। हाँ, बोला। कहा तो चप्पलवो ना पहनी, कम कम चप्पलवो तो पहनी आई, ऐसे लेहर आवत है। चली चलो, तू जरूर कहीं नहीं रे भाई, चप्पल पहन दे। रहा दे बाबू, रस्तवा में का मारत गरियावत है, जे देखे कहूँ कहे। माँ गोड़ पिरा लाग। का हो जीजा, सीट यहाँ की हुआ है, वेटिंग है? कुछ ना है, पता ना का हुआ, हमका कुछ पता ही ना बा। आखिर हम कटवा दिन पत्ता तो है ना यहाँ ससुरारी से। अच्छा, तोहरे आग लगावा या का? आगवा, आग हम लगा बहुत, असल में ना हमार दुश्मनी रहन बहुत पहले। के का, एनसी? तोहरे बाप से रहन और केसी रहन। तो का हम सब का बिगाड़े रहे, बाप से रहन तो बाप से। नहीं हुआ, नाक उनके कटावत हाँ। हम घर परिवार गए, हमरो कोनो इज्जत या ना, का कहे आदमी के दमदवा आई घरे में काम करता है। अच्छा, ई बतावा, हमरे बाप से तहार दुश्मनी रही तो का जरूरत रही हमसे सबसे दुश्मनी निकाले के जौन आग लगाए दे हा? अच्छा, जैसे तहार बाप वैसे तू अहा, अब वैसे दामाद आ, हमसे का मतलब है? हमार जौन काम हम ओका कई दिन। ना तो ओकर तसल्ली मिल गई, चला जाता है चला ना। थोड़ी पैसा वैसे ले के दे दी। ना, तू को रहा दे, इतना बड़ा एहसान जिन करा, बहुत बेइज्जती करवा देत गा है। जा। ठीक है, खाते नहीं, घर एक मनई ना खाते, लेकिन बहरवासो जो ना, वो भी आई जाते हैं। देखवैया के छाती फाटत रहत ना, चला। चला, टेम्पू आगे आए। बाबू, सवरिया अबे जौन आटा कितनी देर में मिले? मिले तो मिले नहीं, पैदल ही चला जाए। पैदरा, हम पैदरा ना जाब, हम जाते ही लौट जाए अपने बाबू के हियाँ। बाबू के हियाँ का बड़ी मयानी है, चला सीधे घरे बताई, पैदल चला। अरे तू पैदल जाए देखत यहीं हम चड्ढी बनियानी में चला जाते तो ओकर पैदल ही लाग अरे तो घरे जाता, चाहे चड्ढी बनियानी में जा, चाहे जैसे जा, लेकिन हम तो ससुरे जाते ही, लेकिन हमार गोड़वा पिराए तो का मीज देबे का, का सजवा की? चला हो, अगर थका मानना ना रहत हो जाए हो। चला। चला।